माई, अरे ए माई, कहाँ जात है? अरे भइया, जात रहन खेते, जाई देखी नाई कुल मटरिया चिरइये खाइ लेई हैं। ए दुनिया बहुत जोर चिरई लागत ही। अरे माई, तैं ना, उहै खेत, उहै खेत, उहै खेत तुहका परी रहत है। कुछ कहे रहे तहिसे? का जानी भइया, हमरे त नाई ध्यान बा। तैं ना माई, तहिका कुछ ख्याल नाई रहत। अरे यार, छठिया के देखवार आई है, बताए नाई रहे तहिसे कल, हाँ? अरे हाँ भइया, हम त भुलाइन गई रहे। खेते वेते ना जा माई, जाए के नाश्ता पानी के व्यवस्था करवाओ, हम कुर्सी उर्सी बिछाए दी तब लग। हाँ भइया, ठीक बा, ना जाब खेते। जाई दुल्हनिया से कह दी समोसा वमोसा छानी दिए, बढ़िया चाहवा बनाई दिए खूब नीक के। और तू तबले कुर्सी उर्सी बिछाई दिया भइया, चादरा वादरा बिछाई दिया, परगा वाला लगाई के। वाह देख माई, आइन गए सब जने। अरे भइया, अब का होए, लावा जल्दी कुर्सी उर्सी बिछावा, जाई हमहू नाश्ता पानी के व्यवस्था कराई। का कही माई, तोहरे कुछ ख्याल नाई रहत है। देखत यह रान पड़ोसी वैसे देखे जरा जात है। अरे भइया, जरा ही न दियते, तोहार का बिगड़त बा? जितने सब जरत है, उतने तोहार बनत बा। अच्छा माई जा, अब अपने पतोहिया से कह दे नाश्ता पानी तैयार करे, हम इनके सबका बैठावत हई। सासू जी, आप टेंशन ना लिए, हम नाश्ता पानी सब तैयार कइ देहे हई। अरे अम्मा, हम हई तो तू टेंशन ना लिया करा, हम सब देख लिया। अरे हमार पतोहिया, इतनी बढ़िया बात कही, हमार मन खुश होइगा। जितने सहूरदार तू हई, उतने सहूरदार तोहार देवरानियो मिल जाती ना, तब तो ठिकाई जात। तब का पूछे के रहा बहिनी। मिल जाए अम्मा, मिल जाए, हम तो यह चाहते हैं कि हमार देवरानिया हमहू से नीक मिले। हाँ दुलहिन, यैसे तोहरी की नाई करतब सहूर संस्कार वाली दुलहिन मिल जात, त जान लिया हमरे घर का बेड़ा पार होइ जात। हाँ अम्मा, ऐसे हमहू चाहत है, ऐसे देवरानी हमका मिले। अच्छा अम्मा, देखा आई गए सब। नमस्ते अंकल जी। नमस्ते, नमस्ते भइया, खुश रहा, खुश रहा। अरे मोरी मैया रे, चार चक्का गाड़ी आए बा, लागत बा केहू मेहमान ओहमान आए बा का? हे भगवान, एकै घरै ना गिरा दिया ते, एकै घरै गिरी जाए। हाँ? हमरे घरे केहू ना आवत कही हौ, अब इनके घरे रोज एक दुई नात बात या, रोज एक दुई नात बात पहुँचा रहा थे। वैसे ये तो रिश्तेदार नाई लागत है। अरे मोरी मैया रे मैया, बड़ा स्टैंडर्ड स्टैंडर्ड मनई आए है। अरे मोरी मैया रे, इतना बड़ा बड़ा थैला लेके आए है। अरे दादा रे दादा, मिठाई के डिब्बा ऐसा लागत बा। मिठाई हुए का इतना बड़ा बड़ा डिब्बा में? हे माई, ओ हजियन का देखत है रे? का रे? कैसन ते बरबरात है रे माई? आ चुप मार, तनी एहरी आव त। देखत है दहिजरक पुतऊ, मार गाड़ी न गाड़ी खड़ी बाय। देखो तो, जैसे बड़ा वीआईपी मनई लागत है सब। हाँ रे माई, ये तो बहुत वीआईपी, वीआईपी मनई आए है जैसे। देखत है उछिन्नी गाड़ू, चार चार फोर व्हीलर खड़ी बा। और हमरे दुआरे एक ठो साइकिलियो ना आवत कही हो। तू निमाहुर गाड़ू, पढ़त लिखत हइये ना है ठीक से, त का आए? तंची देखो तो, के हुए आए बा, हमका तनी कम फरियात बा। अरे माई, हमें लागत बा, इनके छठिया के देखवार आए है। अरे निमाहुर गाड़ू, तंची ठीक से देखते, निहुर गया। जैसे तो बुढ़ाई के लटक गया बहिन से, निहुर गया। अरे माई, वही इनके देखवार आए हैं। देखवार? अरे मोरी माई रे, सही कहत है रे बेटउआ, देखवार आए हैं। हाँ माई, सही तो कहत है, देखतू ना, देखवारे तो हुए, तबे तो इतना साज बाज से आए है। अरे मोरी मैया, हे भगवान, घरे गिर पड़े, सुलंठ जाए कुल वही में। अरे माई, तै सही से मनाई नाई पावत है। हाँ उछिन्नी गाड़ू, हाँ सही से नाई मनाई पावत है। सौतीन रही थी तब से भगवान का मनाई थी कि इन्हन का भला न हुए, कुल सर्वनाश होइ जाए। आ तू निमाहुर गाड़ी, तुहका दिन भर खाली घूमे कहि दिया। आ क्या तानी त मिठाई लेके आए है। अब हमरे घरे, हमरे घरे झूठहू केहू ना आवत, एक ठू बतासो लेके। देखत हा निमाहुर गाड़ू, केतनी बैग टंगी बाटे गाड़ी में। अच्छा हे माई। का है रे? अरे माई, वका कुल्ला दिया, हमरे बहुत जोर भूख लाग बा, चल हमका कुछ खाए के दे। अरे माई, हमरे कब से इतना तेज भूख लाग बा, चल पहिले खाना दे, तब पहिले आगे जौन देखे कोई देखे। आए गया घूम के तू कहैया माई पे करे, तुमका 24 घंटा खाए न खाए पारी रहत है। देखत हा, वका बेटवा केतना पढ़े लिखे के केतना आगे चला जात बा, और तू दिन भर घुमंडा मरबा, दिन भर घुमंडा मरबा। कहत हई माई, चल खाना दे, हमरे बहुत जोर भूख ही लागी बा, चिल्लाती हैं अन्ना से। जा खा निमाहुर गाड़ू, उहे खाई ले त बा तुमका, उहे पेट जियाई लिया बस। बतावा ले, उ पढ़े लिखी के आगे बढ़ेगा, ओकर बाराती जाए, घोड़ा बैठ के उ जाए, और तू बाराती बन के जाबा। तू ऐसे बड़ा हुआ गदा हऊ, कुछ त शर्म कर। बतावा दहिजरू पुतऊ, ये हमसे देखी जात बा, तुमसे छोट मोट हुए, ओकर बियाह आज होए जात बा, और तू ऐसे लागत बा जिंदगी रणवे बैठा रह जाबा। हाँ, त काहे ना जातू, कौनो खोज फेर लगाए के बियाह उ सटकाई दिया। निमाहुर गाड़ू, तुमसे त कुछ होए न, अब हमहिन का कुछ करइन का परी। हाँ? निमाहुर गाड़ू, न तू सुख से पढ़बै लिखबै करबा, और न तू ढंग से कमाबै करबा। ओकर घर देखा, देखा कैसे दुई तल्ला झहनात बा। और तू, तू जिंदगी में यही माटिन के घर मा रहा, ना कुछ कमाया और ना कुछ किहा, ना कुछ बनाया। चला, अब तो ओकर बियाह होइ जात बा, छोट होइ के ओकर बियाह होइ जात बा, बड़ा होइ के तू चला रड़ुआ घूमा। का करी माई, जब पढ़ाई में हमार मन ही नाहीं लागत तब? जब दिना में घूमते ही रहबा त का पढ़ाई में मन लागे? दहिजरू पुतऊ, हमार जिंदगी यही पैरा पताई में बीती जाती बाटे, यही माटी के घर में। लागत बा तोहरे समय में इहे हमें झेले के पड़े। जा बरबरा वहीं, जात हई हम खाब, खाए के जाब घूमे। उछिन्नी गाड़ू, खंभा अस होई गए, ना इनके पढ़ाई लिखाई में दीदा लागे, और ना इनके कुछ कमाई धमाई के मन का है। बतावा ले, इनके बेटवा के बियाह होई जाए, हमार बेटवा ऐसे रहे। कहाँ रे, कहाँ हैया काटे, कहाँ जात है? तोरे शरम नाय लागत बे, बार बार बहिरे निकरत है। काहे का लजाई रे माई? उछिन्नी गाड़ू, तू से छोट भाई का बियाह होई जात बा, और तू रड़ुए मारा जात है। कुछ दिमाग से काम लिया, लगाओ कौनो दिमाग। कवन दिमाग लगाई रे माई? अरे माई, हम कवन दिमाग लगाई? तहीं जाती ना कौनो खोज फेर कर। हाँ, एका कहा तहे तहार दिमाग चलत बा। हम तो दिमाग लगाउबे करब। हम कैसे न कैसे ई बियाहवा तूरब जरूर। बियाह हुए न दियब, एकदम न बियाह हुए दियब। हमें कुछ न कुछ करे के परे रे हैया काटे, नाय बड़ी बेइज्जती होए गांव भर में। सब यही कहिहैं कि हो देखा, पटीदारे मह का बड़े बेटवा का बियाह नाय भा, और छोटके का होइगा। अच्छा माई, तहिका जवन करे के होए तय कर, हम जात हई घूमे। का कहे हैया काटू, घूमे जात है? इहे तू करबे करबा। अरे भगवती काटू, कुछ कमा धमा, तबे तो बियाहवा होए। आया खाई लिहा, कूड़ा भर गा तोहार, अब चला फिर घूमा। भरा कि नाय भरा कूड़ा तोहार? बरबरा यहीं जा, जात हई हम, जवन करे के होए करा तू यहीं। बस जना लायक गेदहरा हमरे कोखी जनम लई लिहिस। ई दहिजरा ना पैदा भा हुआ तब भले रहा। अरे हमरी जान कुली बातचीत होई गए, हमहू चली अब धीरे धीरे निकरी। ई बियाह हम कतई न हुए देब। हमार बेटवा बड़ा, और ओकर बियाह ही न हुए, और पड़ोसी के बेटवा दुलहिन लइके आवे, ई हम कतई न हुए देब। बतावा हो, हमार बेटवा भला रड़ुए मरे हो, हमरे जीते जी, यस तो हम हुए न देब। भैया, लड़िका हमका पसंद बा, बस आप सब जने आए के लड़की देखि जा, ओकरे बाद दिन भर फिक्स कइ लिया। देखा समधी जी, जवन कुछ बात तवन सामने बाय आपके, बाद में ई ना कहा कि हाँ, ई नाय बताई, नू नाय बताई। अरे, अरे, नाही समधिन जी, ये रिश्ता हमका बहुत पसंद बा। कई जगह ही गए हम अपने बिटिया के ताई शादी देखे, लेकिन हमरे मन के कहूँ मिला नाय लड़िका, लेकिन हियाँ हमार मन एकदम बैठ गया, एकदम बहुत ज्यादा पसंद बा आपका लड़िका हमका। तो एक काम करें आप सब कि बिहान हमरे घरे आए जाए, लड़की देख लिए, फिर दिन भर फिक्स कर लिया जाए। चला ठीक बा समधी जी, बिहान इनके पापा उतर जइहें गाड़ी पर से, दिल्ली से आवत है, तो स्कूली घरे आउब आपके बिटिया देखे। अच्छा, अब हमका इजाजत दिए, अब हम चलत है। अरे भैया, वही गाड़िया में मिठाई उठाई धरी बाटे, चल के निकाली लावा। अरे मिठाई उठाई कौन जरूरत ही रही? अरे काहे ना भैया, जब रिश्ता जुड़ा का बाय तो मुँह मीठा हुआ जरूरी हुआ था ना। समधी त मन का मिला है। हाँ, बहुत बढ़िया बोलत है। लागत बा ऐसे इनका बिटियावा मधुर मधुर बोले वाली होई। हाँ अम्मा, सही कहती है, बोल भाषा इनके सही बा, तो इनके बिटियावा सही होई। अच्छा भैया, जय सीताराम। अब हम चलते हैं अपने घरे और सब जने बिहान समय पर पहुंच जात जाए। जय सीताराम, जय सीताराम। हम तो कहत रहे रुका, आज बिहान पापा आए जइहें, उन्हों से मिल लिए। अरे नाही नाही भैया, तो भेंट मुलाकात होती रहे, अब हमका इजाजत दिए। टाटा बाय बाय समधी जी। अरे हे सुना सुना सुना, हे रिश्तेदार जी हे, अरे हे गवैया के हुआ, अरे हे सुना सुना। आय, जैसे केहू बलावत हो। अरे रिश्तेदार तिनची सुना। अरे के हइन आप? का बात बाटे? अरे जा देख ली पहले, केहू देखत त नाई ना, केहू त नाई ना हरिया, एहू हरिया ना केहू बा। अरे के हइन आप? और काहे हमका रोक लिहिन? अच्छा ई बतावा, लड़िका देखे आए रही ना आप? हाँ हाँ, लड़िका देखे तो आए रहन है। तू पूछे का चाहत है? अरे जा देख ली, केहू देखत त नाई ना। अरे रिश्तेदार जी, आपका लड़किया पढ़ी लिखी बा? हाँ हाँ, हमार लड़की पढ़ी लिखी संस्कारी बा। अच्छा अच्छा, ई बतावा, तुहे लड़िकवा पास होइगा? हाँ, लड़िका तो हमका बहुत पसंद आवा। अरे भैया, कौने आँखी तू लड़िका देखा हा? अरे कहत है भैया, हमारी बात माना, त तोहार लड़की फंसी जाए अगर बियाह करबा त। अरे भैया, उ खाली देखहिन में नीक बा, बाकी ओकरे अंदर कौन आए बनाए न। देखे हुआ बा, खड़ा रहा होए त ऐसे ऐसे झूमत रहा होए। नाही, हम तो ध्यान नाय दिहन, सही कहती है। और का भैया, हम का करे झूठ बोला? का कही भैया, कौने आँखी तू देखे हा लड़िकवा? ओकरे अखिया में नाय देखे, अखिया में, अखिया में तिनची करिया होई गवा बा, बने कम देखात है वाका, रतिया वतिया में गिर गिर पड़त है। अच्छा। तब का? हे भगवान, जाना तू तो हमार आँख खोल दिहू, हम तो बहुत बड़ी भूल करे जात रहे। रह जाए, केहू आवत ना होए दादा, ना सुनि लिए। अरे भैया जाना थे, ऊ दारू पिया थे, ऊ दारू पिया थे कि राहे भरे में जहाँ पावत तहें लोटि जात। अच्छा? अरे अच्छा भा, तू तो हमें बचाए लिहू, नाहीं हमरे बिटिया की जिंदगी खराब होइ जाए। और जानता है, यही ना, पता ना केतना लड़की से फोन फाटा बतलात है। हाँ। दूसरे तीसरे एक लड़की पहुंची रहा था माला लटकाए मंदिरे मा से। हे भगवान, अब्बे तो सारा सत्यानाश होइ जात, हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जात। देखा भैया, जौन हमें बतावे के रहा तौन आपका बताई दिहन। अगर अपने बिटिया के बियाह किहा उनके घरे, तो तोहरे बिटिया के जिंदगी खराब होइ जाए। वनसे नीक तो हमार लड़िका बा, तवन तो हम बियाहवै नाई करत हई अबहीं। हम सोचत हई कि अपने पैर पे खड़ा होइ जाए हमार बेटवा, तब बियाह करब। अच्छा भैया, हम चली ना, केहू सुनि ले ना, तो यह कहिहैं कि भेड़ मार दिहिन। वैसे ही बताओ भैया, हमरे कवन गर्जी रही? कौनो गर्जी बा? कौनो फायदा बा हमका? मुला हम आपके बिटिया के जिंदगी बचावे के मारा दौरी आयन, कैसे कैसे ये खेतहरिया बाकी कैसे भागत भागत आयन तोहरे पाछे पाछे। हम कहेन अब्बे ना बताउब, तब आज एक लड़की की जिंदगी बर्बाद होइ जाए। नहीं नहीं, बहुत सही करिन हमका बताइ दीन, नहीं तो हम तो एकदम बहुत गड़बड़ कइ दी। उहै ना, उहै बतिया। अच्छा ठीक बा भैया, अब हम चलत हई। हाँ, नहीं केहू देख वेख ले ना तो जनता है गाँव के मनई। नहीं नहीं, हम समझत हई, समझत हई। अच्छा बा, हमका बताइ दीन, बहुत बहुत धन्यवाद। अरे नहीं नहीं, धन्यवाद वाली कौनो बात ही नहीं ना भैया। अच्छा हम चलत हई। बतावा, अब्बे तो हम एकदम बहुत बुरे फंसी। केस मेहरारू रही, केस नाई रही, मुला वका कवन मतलब बाटे झूठ बोलै का? हमें लागत बतिया सही हुए, हम कतई ना इनके घरे अपने बिटिया के बियाह करब। चला भाई, तो हमरे पसंदे कई के गवा है, और बिहान पापा आए जाए, सब जने हमरे सब चला जाए, अपन लड़की के देख सुनि ली, तब अबकी साल में हमरे भाई के बियाह होइ जाए, तब दोनों जने बढ़िया से कमाई और घर दुआर और बनवाई। केकर फोन आवेला? लिया, जेका याद करत रहे, मनही फोन कइ दे। हाँ भैया, बतावें। हाँ, हेलो भैया। हाँ, हाँ, बतावें भैया, और समाचार? समाचार जवन बा, तवन ठीक है बा। अच्छा, ई बतावा, का हो, बहुत बड़ी बड़ी हाँ करत रहा है, हमें तोहरे घरे बियाह ना करे के बा। कितनी बात हमसे छुपाया तोहरे सब जने, पहिले धोखा कइ दिहा, तोहरे घरे हम बियाह करब। अरे, अरे, ई कैसन बात करता है भैया? कल फाइनल कइ के गया, सब कुछ देख दाख के गया, और आज उसट कइ दिया था। देखा भैया, हमें देश के बात कहीं नाय करे के बा, हर बार के कुल मिलाए के हमें तोहरे घरे बियाह नाय करे के बा। फोन धरत हई, राम राम। हे तेरी की, सार फोनवे काटि दिहिस। बतावा, कवन बात ही भई गए कि बियाह उसट कइ दिहिन। जाई पहिले अपने माई से बताई। माई, हे माई, अरे माई, जल्दी आओ। अरे का भा बेटवा, का भा, कौन आफत आइ गए? अरे ए माई, कलिहा जवन बियाहवा देख के गए रहे छोटके के, आज इनकार कइ दिहिन। कहत है हमें तोहरे घरे बियाह नाय करे के बा, हमें लड़िका ही नाय पसंद बा। अरे मोरी मैया रे, का बात होइ गए भैया? कलिहा तो हाँ हाँ कइ के गए, अब आज नाही कइ दिहिन। अरे माई, तै नाय जाने, कौनो कुछ कहि दिहिस वनके सबसे, तब इनकार कइ दिहिन। का रे भैया, यह केतना नीक के पसंद करेन ही, केतना बखान करत रहे हैं, और घरा जाते भर मा कैसे बदल गए? अरे माई, यह तो हमरे नाय समझ में आवत बा। कहो मालकिन, तू तो मेहरारू हयू, गाँव देश के टोला पड़ोस के खबर रखतिन होबू, तुहे कुछ भनक लागी? भनक का लागे? टोला पड़ोसी काम हुए। अच्छा, तुअर कहे के मतलब केहू के चाल हुए? हाँ भैया, चाल तो होबे करे, मुला केकई चाल हुए? अरे अम्मा, केकई और चाल हुए? जेकरे लड़का के बियाह सियाह ना होत हुए, वही के चाल हुए। अरे, ई हमरे जेठनिया के पतोहिया और हरामिन बा। ई बहुत जल्दी हमरे ऊपर शंका करत है। चला ठीक बा भैया, जे भेड़ पारे हुए वही पारे रहे। एक रिश्ता तुरवाए दिहिस त का हमरे बेटवा के बियाह न होए? अरे भगवान चाहिए न वसे नीक रिश्ता आए हमरे घरे, वसे नीक पतोह लइके आओ। हाँ अम्मा, टेंशन ना लिया। हे भैया, तोहार पापा जब से आए हैं, कहत हैं कि चला सब जने अयोध्या दर्शन के आई बजरंग बली के। हनुमानगढ़ी अम्मा? हाँ भैया हाँ, चला पूरा परिवार मिलके बजरंग बली के दर्शन के आवा जाए। हाँ अम्मा हाँ, पापा कमाए के आए हैं, चला कुछ खर्चा बर्चा करा, कुछ खा पिया जाए, घूमा टहला जाए। चला हो पतोहू, तैयार होइ जा हाली हाली सब जने, आ चला जाए, जल्दी निकरे के बा। दोहाई भगवान की, अच्छा भा हमार पलनवा सफल होइगा, भगवान हमार सुन लिहिन, रिश्ता टूटिगा, बियाह टूटिगा, हमरे मन के मनसा पूरी होइगा। अब हम पहिले अपने बेटवा के बियाह करब। यही जान लिया बहिनी, हम तो ना जानत रहन कि मनवा मान जाए, मुला हमरे बतिया के विश्वास कइ लिहिस और रिश्तवा टूटिन गया आखिर में। हमार सपना पूरा होइगा बहिनी आज। ए माई। का बात है जरू? अरे माई, कैसन बरबरात है तै? अरे हे भैया, यह नन्हका सुनत है, बियहवा बिगड़ि गा। सही कहत है रे माई? हाँ, सही कहत है। अरे माई, एकरे माने भगवान तुअर सुन लिहिन। तब का, ओ छिन्नी गाड़ू, तू तो चार थरिया खाए के यहाँ वहाँ खाली घुमबा, दिमाग तो खाली हमें लगावे पड़त है। कैसे कैसे हम बिगाड़न है, खाली हम ही जानी थी कि तो हमार आत्मा जानत। माई, ए माई, अरे माई, आवा जल्दी, पापा वापा गए ना, अब गड़िया लइके चला जइहैं। अरे भैया चल, हमहू तैयार होइगा। छोटकनू कहाँ रहि गए अम्मा? अबहीं उहउ ना आवा, हम तो कही उ आएगा। अरे ये छोटकनू तो और, इनका नखरा और नाहीं मिलत। अबहीं मेहरारू ना आए बा, तउन ना तैयार होइ पावते। मेहरी आइ जाए तब का जानी केतना देर लगइहैं तैयार हुए में। अरे भौजी चला, आइ गएन हमहू। अच्छा चला चला गेदहरा, चला चला गाड़ी में बैठा। और तोहर पापा लखते होइहैं, चला चला चला। अरे मोरी मैया हो, कुल घरे पिकनिक मनावे जाता है। या जने हमरे दहिजरा क पोता है, कहियो मेलौ ना घुमावे लाई जाते। अरे माई, आओ जल्दी जल्दी, चल बैठा जाए गाड़िया पे। हाँ, का जानी केतना देर लगावत है इन माई है। अरे चला भैया, तोहरे सब बैठा गाड़िया पे, हमहू आवत है धीरे धीरे। चला चला सब जने हाली हाली अब। अरे मोरी मैया, मोटका पिकनिक घूमे जाती है। काव भा रे माई, काव भा, काव लखत है? अरे भैया, तै नाई देखे, कुल घरे पिकनिक जाता है। अच्छा। हाँ। हे भगवान, हे सूरजलाल बाबा, जैसे कुली घरे जात हैं, वैसे लौट के ना आवे। हे सूरजलाल बाबा, इन्हन लौट के ना आवे, वहीं मरी जाए, वहीं जौने गाड़ी में बैठ के जाए, गाड़िया ही उल्टी जाए। हाँ? तौने इनके सबके जतनी जर जमीन घर दुआर बा, उहौ हमहिन पाई जाई, उहौ हमरे बेटउआ पाई जाए। हे सूरजलाल बाबा, हमार मनसा पुराई दिया, तुहका रोज एक लोटा धारी चढ़उबा। यक्को बच के ना आए पावे सूरजलाल बाबा, कुल वहीं उछिन्न होई जाए। अगर ऐसन होइगा सूरजलाल बाबा, तुहै लपसी पूरी चढ़उबे। हे सूरजलाल बाबा, हमार अरदास पूरी कई दिया। माई, ए माई। का रे दहिजरक पूत, पूजा करब भारू कई देहे है तै। तैसे त कुछ हुआ त नाय, हमहू के नाय कराई देती। जय हो सूरजलाल बाबा की, जय हो सूरजलाल बाबा की। हे सूरजलाल बाबा, जतना हम कहत हई, वतना हमार मनसा पुराई दिया। रोज एक लोटा धारी चढ़उबे, अढ़उले के फूल चढ़ाउब, पूरी लपसी त हम भुलाब ना, सूरजलाल बाबा। हर शनिचर का करियवा तिल चढ़ाउब सूरजलाल बाबा, हमार मनसा पुराई दिया। यक्को मिला बचै न पावे एकरे घर के, कुल का एकदम सत्यानाश होई जाए, एकदम उछिन्न होई जाए। कुल जर जमीन, खेती बारी, घर दुआर सब हमरे बेटउआ पाई जाए, जौने मरी जाए कुल जात है, जैसे घूमे वैसे लौट के अउबे न करे। माई, ए माई। ई हैया काटा मारे बा, पूजा करब भारू कई देहे बा। हैया काटू खड़ा रहा चुपाई मार के, पूजा कराई दिया हमका। जय हो सूरजलाल बाबा की, जय हो सूरजलाल बाबा की। अरे रामो, अरे माई हो, अरे माई, ए माई, अरे माई, हमरे करेजवा में बहुत जोर पिरात बा। अरे माई रे। जय सूरजलाल बाबा की, जय सूरजलाल बाबा की, जय सूरजलाल बाबा की। ए सूरजलाल बाबा, हमार मनसा पुराई दिया, ए सूरजलाल बाबा। कुल मिला चला जाए, एक्को मिला लौट के ना आवे। जय हो सूरजलाल बाबा की। अरे माई रे, अरे माई बचाओ रे, अरे माई मर गएन। अरे, ई तो जैसे हमार बेटउआ चिल्लात बा। अरे मोरी मैया रे, ई का होइगा हमरे भैया का? अरे का भा रे भैया, का भा? अरे का भा तही का? अरे माई, अरे माई, अब ना बचब, करेजवा में बहुत जोर पिरात बा। अरे माई, अरे माई रे, अरे माई बचाओ, अरे माई। अरे मोरी मैया रे, अब काव करी? अब तो केहू हइयो नाई ना, हमार पटीदरवा नाई है, अब हम केकई मदद ली? अरे मोरी मैया हो, अरे भगवनवा हो, का होइगा हमरे भैया का? अरे माई, अरे माई, मर जाब रे। अरे हमार लाल हो, अरे हमार लाल, ऐसा ना कहा। अरे राम हो, अरे मरे। जा माई, तोहरी जाति लेट भवा है, कहत रहन जल्दी चल, नहीं तो गाड़िया छूटी जाए। चला भैया, बहुत जोर जाड़ा हुअत बाटे, यही जाड़ा में हमार कहूँ जाए के नाय मन कहत है। चला कहीं हम आने दिन चला जाए गरम हटे। अरे राम हो, अरे माई हो, अरे बापा रे। अरे हे माई, तो जैसे परधनवा चिल्लात बाटे। अरे हाँ माई, भैया सही कहत है, वह दिया खुपारा बा दुआरवा। अरे हमार लाल हो, अरे हमार भैया हो। अरे काव भा काकी, काव भा परधनवा का? अरे झिनकू भैया, अरे झिनकू भैया, का जानी का होइगा हमरे भैया का, खड़ाई गिर परा। हे राम हो, अब का होई? अरे ललखा, तू ऐसा ना ध्यान दे पाऊ तू, कैसे गिरी गवा है? अच्छा ये छोटकी, रोव ना, रोव ना, जवन होए तवन देखा जाए। त टेंशन ना ले, हमरे सब हई। हे काकी, तू परेशान ना हुआ, तीन चाव, हम यही लगे एम्बुलेंस बुलवावत है। हे माई, मोबाइल ले ले है, फोन करता हूँ। हेलो, हेलो, हाँ भैया, एम्बुलेंस वाले बोलत है? हाँ, हाँ, बताइए। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, ठीक बा भैया। अरे भैया, बड़ी इमरजेंसी बाटे, हमरे घरे एक ठो लड़का परेशान होइगा बा बहुत तेज से। तेंची गाड़िया लेके चला आवा, अपन एम्बुलेंसवा। हाँ, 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 भैया, ये बगलिया वाला गउँवा जवन बा। हाँ भैया, हाँ, पुरबवारी मोहार बा हमरे घरे के। हाँ, दुआरे पे नीबी पेड़ बा, यहीं आइ जा। काकी तू बगल हुआ, बगल हुआ काकी, हमरे सब लइके जाई भैया। और कौनो बात के तू टेंशन ना लिहो, सुई दवाई में जितना रुपया पैसा लागे, हमरे सब लगाई देबे, कौनो दिक्कत के बात नाहीं ना। आखिर हमरे सबके छोट भाई हुए। अरे हमार भैया हो, अरे हमार लाल हो। रोवा ना ललका बहिनी, अब्बे ठीक होइ जाए भैया। तोहरे लगे ना पैसा होए सुई दवाई त हम पैसा लगाउब ललका, जैसे तोहार बेटा वैसे हमरा बेटा बा। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हमका माफ कर दिया। अरे, केथू के माफी मांगत है रे ललकी? अरे बड़की जिज्जी, बहुत भारी गलती किहे हई। तोरे बेटवा के बियाहवा हमही तूरेन है। हाँ बड़की जिज्जी, हम बहुत बड़ी पापिनी हई। अच्छा चला, कौनो बात ही नाहीं ना ललका बहिनी, बहुत बियाह मिले। टूट गा तो टूट गा, ओकर दिक्कत ही नाहीं ना, तू रोवा ना। अरे बड़की जिज्जी, औरो बहुत भारी अपराध किहे हई। और का किहे हा बहिनी? चला छोड़ा हटावा, जौन किहे होबू तौन किहे होबू। ले चला भैया का, ले चली सुई दवाई कराई। अरे बड़की जिज्जी, तू केतनी नीक हयू, सब कुछ जानतिया, तब्बो ना हमका कुछ कहतिया, उल्टे हमार मदद करतिया। लेकिन बड़की जिज्जी, हम बहुत दुष्टी हई। हे बड़की जिज्जी, अबहीं जब तोहरे सब जने घूमे जात रहे ना। हाँ, तो का भवा? अरे बड़की जिज्जी, तब हम भगवान से मनावत रहन, कहत रहन जैसे गए हैं कुली घरे घूमे, वैसे कुली घरे मरी जाए, लौट के अउबे न करे। हाँ? अहि रे मोरी मई। अरे बड़की जिज्जी, जैसे तुमका मनावत रहन, वैसे भगवान हमरे आँखी देखाए दिहिन। हाँ ललका बहिनी, ई बात तो तू सही कहियो। जे दूसरे के ताई गलत सोचत है, सबसे पहिले वही साथे गलत हुअत है। कहा नाहीं नाहीं अम्मा, जे दूसरे के ताई गड़हा खोदत है, उ गड़हा में पहिले अपने गिरत है। चला छोड़ा हटावा ललका बहिनी, तोहार बेटवा परेशान बा, तू चाहे जवन किहे हुआ, आखिर हुआ तो हमार देवरानिये, आ तोहरे बेटवा के हम अपने बेटवे समान मानी थी जानियो। तू चाहे जवन पाप लेहे रहा अपने मन में बहिनी, लेकिन हम तुहका और तोहरे लड़कन का बहुत मानी थी। चला झिनकू भैया, चला बैठावा एम्बुलेंस, हमार एम्बुलेंस है आई गवा, चला। देखियो बहिनी, यह हुआ था पड़ोसी से जलन करे के नतीजा। ललका तो भोग लिहिन, अब आप सब ना भोगत जइहैं। हाँ, आपन आपन नियत दुरुस्त कइके रहिहैं समाज में। केहू के देखि के जरे के नाई चाही बहिनी, सब अपने मेहनत से, अपने करतब से आगे बढ़त है। मेहनत कइके आगे बढ़े के कोशिश करे के चाही, दूसरे के देख के जरे के नाई चाही कब्बो।